चल। रुका, अब तोहरे होश आई। तू हमेशा बेहोश रहत है जौन ना। उठा। अब उठा, होश आवत है कि नाहीं? पानी बरसत कहाँ है रे? पानी नाहीं बरसत, जौन चौके यहाँ चढ़िया हुआ उतारत ही तो है। लई चल कौनो हमका अंदर, पानी बरसत है। आय? क्यों आ रे? इतना तेज बारिश हो गया, कौनो लई चल अंदर, ना भीग जाब रे। उठ के खड़ा हो, चला अंदर, हियाँ ड्रामा जिन देखा गौना भरे का। खड़ी हो तो तोरे शक्ति ना रह गए बा। चला उठ के अंदर। अरे, ई रस्ता में पानी के अड़ा दे आए। अरे हो। अरे, तोनन काहे पानी अड़ा दे रस्ता में? अरे राम हो, आई। रस्ता में पानी अड़ा दे ना। अरे माई, छोड़ दे, कहा दिया। आज हमका हम बेच हमार दाई दे, तू कहा था हियाँ चला जा अब। हाँ, जात ही। अब पाई गया ही, अब हम चला जाब। एक तनका इंतजार है। अब बेचे जिन कहा था, लेके लौट गया ना, ठीक होए ना, संझक बता देता ही। आज तू आवा, आज तोका बने के लाइक एकदम मारे, हम आज जान निकाले। का सो? का भा, हम तो पानी लेके आवत रहे। अरे यार, बुझू रहा, उ करते ना है ना। हम तो पहिले न कहे रहे तू। ई कहाँ जाती है? जाते ही अपने घरे का। इनसे बहुत उबिया गए हम एकदम। तू परेशान जिन कर। करे, तोर नाटक फिर होइ गया है, हैं? का आई रे? बाबू, हमरे बीच में तू बोला जिन ना। फालतू दिमाग जिन खराब किहा, का बता देते हैं। बता देते तू हमसे। जब अलग होइ गया तब कथा की अब नटकवा करता है। नटकवा हम चाहे जौन कही तोसे, ऐसे मतलब का हुआ यार? हम खाई न पी, जौन कही तोसे ना मतलब ई है। मतलब ना है ना कि तू घरे में बवाल कर ब्या, समझ गया कि ना है? रोज रोज ही नाटक। इनके चाहे पिए चाहे जौन करे, आपन मड़ही जिन ढकेले बस। चौक के आए हुए मड़ही हिलावत रहे हैं। हमारा मुँह टूट गया, इहो बताइ देते हैं। बाकी हमसे मतलब ना है कौनो उनसे। हम तो हम मड़ही ना ढकेलते, तोको बता देते हैं। हम सिर्फ पकड़े रहे बस अकेले। पकड़े। काहे पकड़े रहे? अब का कहेन? कहेन हम अलग है, तोसे कौनो मतलब ना, तो का करे तू बोलता है इनका? हमका बोलाइन के ना है ना, तो तू जाती है, हियाँ फिर नाटक मचावे। तू ना जाओ। हम इनके सहूरत ना रह पाऊ, हम इनके बहुत देखत है, बहुत दिन सोचत रहे सुधर जइहैं, इससे एकदम हम उबिया गई। जा, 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 चली जाबू तब सही नहीं। तू जाबू ना, जान ला, हम जान खोइ दे बैठाएं। सारा चीज चला जा, चुप मार के ना है, फालतू जौन तमाचा मारब ना, मुँह पाछे घूम जाई। कहाँ रे? रुक जा, कहा तही। रहा दे, ऐसे रहिए, तबे ठीक रहे। चला, हटा। कौनो मतलबे ना, अलग हटा, फिर का करे तू सब जूझता है इनके पीछे।